दीदी बहिनी लोग, हमें सबे गंगा जी के स्नान कइके आ गएन हैं, अब बरियार ओरियार पूज लिहे हैं। इहे कथवा बाकी बाटे। चलो अम्मा सुना देउ कथवा, तब तो पूरा होए व्रतवा। सुना दीथे, सुना दीथे। चलो सबे जने हाथ में अक्षत फूल लेके बैठ जाओ पहले। ठीक है अम्मा। तब बहिनी दीदी लोग, आज जौन कथा हम आप लोगन से सुनावे जात हई, वो बहुत पुरान कथा है, चिल्होर और सियारिन का कथा। तब बहिनी दीदी लोग, आप सभे में से जे जे ई व्रत करत होई, तेका तेका ई व्रत के कथा सुनल बहुत जरूरी होत है, तब जाकर एकर फल मिलत है। आ ई कथा के बहुत महत्व है, ई कथा सुनल बहुत जरूरी होत है। तो चलो हम सुनाइत है। एक जनी रहिन चिल्होरा, एक जनी रहिन सियारिन। अब बहिनी दुनु जनी किहे रहिन जिउतिया के बरत। तब बहिनी दुनु जनी पूजा पाठ कइ लिहिन, आपन बरियार ओरियार पूज लिहिन, कथा कहानी सुन लिहिन, ओकरे बादी में चल दिहिन पारन के इंतजाम करे आपन आपन। बिहाने भर त परनवा रहत है, वही मारे पूजा पाठ के बाद वह सभे चल दिहिन अपन पारन के इंतजाम करे। जैसे हम सभे लगी रहत है कि परनवा में का खाए के है, का बनाए के है, वैसे उन्हों सभे चल दिहिन अपने अपने भोजन के खोज में पारन के लिए। ओकरे बाद का भय अम्मा? अब बहिनी पिपरे के पेड़ पे दुनु जनी रहत रही, एक जनी ऊपरा रहत रही घोंसला बना के चिल्होरा, आ जे सियारिन रहलिन उ निचवा गुफा बना के रहत रही पिपरा के पेड़वा के। ओकरे बाद में बहिनी दुनु जनी आपन आपन भोजन लेके आई हाड़ मांस, उन्हें सभे के तो यही भोजन होत है। तो एक जनी जौन चिल्होरा रहलिन वो अपने घोंसला में रख दिहिन हाड़ मांस, और जौन सियारिन रहलिन वो अपने गुफा में रख दिहिन हाड़ मांस। त अम्मा, हाड़ो मांस का पारन होत है कहीं? नहीं, हाड़ मांस का तो पारन नहीं होत है, लेकिन चिल्होर और सियार जे होत है, उन्हा सभे का भोजन तो हाड़े मांस होत है, यही मारे हाड़ मांस के वो सभे व्यवस्था करिन आपन आपन पारन के लिए। अच्छा, अच्छा। हाँ, जे जौन खात है, उहे ना इंतजाम करत है। हाँ, तो उहे। ओकरे बादी में रात भय, सभे जने सोए गए अपने अपने घोंसला में और गुफा में। चिल्होरा अपने घोंसला में सोई और सियारिन अपने गुफा में सो गई। तब का भय अम्मा, ओकरे बादी का भय? तो चिल्होरा तो अपन भूखे प्यासे रही और उनके नींद आ गई, वो आराम से अपन गई घोंसला में सोए गई। आ सियारिन के नींद नहीं आवत रहा भूख के मारे, वह इधर उधर पलथत रही, लोटत रही, गुफा से बाहरे निकरे, अंदर घुसे, यह करत रही। तब ओकरे आगे का भय अम्मा? तब बहिनी सियारिन से भूख बर्दाश्त नाई भय, वे लगी अपन जौन कुछ बटोर के रखे रही, हड्डी गुड्डी मांस वांस, लगी कुटुर पुटुर करके खाए, चुरुर चुरुर कई के। ओकरे बादी में वही पुटुर पुटुर हड्डिया टूटत रहा, तो चिल्होरा के नींद खुल गए। तो ऊपरे से वह पूछत है सियारिन से कि दीदी का भय, का कैसन आवाज होत है चुरुर मुरुर के, कुरुर कुरुर के? तब का भय अम्मा, का कहिन सियारिन? तब बहिनी सियारिन बहुत चालबाज रही। वह कहत हैं चिल्होरन से कि हमार हड़वा हड़वा बाजत है भूख के मारे, एहर वहर ओठंगित है तो वह हड्डिया कुल बाजत है चुटुर पुटुर। ओकरे बाद का भय? ओकरे बादे बहिनी भिन्नही भय। चिल्होरा अपन गई, स्नान उस्नान करी, पूजा पाठ करी, और जूतिया पहनी, ओकरे बादे पारन करी। ओकरे बाद चिल्होरा आइन सियारिन से पूछे कि जीजी तू नहायू, पूजा पाठ किहू, जूतिया पहनियू? तो चिल्होरिन देखत हई कि सियारिन बैठ के रोवत हई खूब जोर जोर से, काहे से कि उनके कुल लइके बच्चे मरा पड़ा रहे वहीं। आ चिल्होरा इहो देखिन कि जौन कुछ ही पारन के लिए जुटा के रखे रही, उ कुल खाए गए बा, तूर तार के नोच नाच के फेंका गए बा एहर वहर, खाए भए रहिन सियारिन पारन से पहिले में। तब का भय? तब बहिनी चिल्होरा बहुत तेज से गुस्साइन आ कहिन कि यह रतिया के तू खात रहियो आ कहत रहियो कि हमार हड़वा बाजत है। अइहे कुल रतिया में चुरचुरात रहा, आ तू कहियो कि हमार हड़वा बाजत है। ओकरे बादे का भय अम्मा, फिर सियारिन का करी? ओकरे बादे बहिनी चिल्होरा और सियारिन दोनों जनी फिर से पूजा पाठ किहिन आ खूब जीवतवाहन भगवान के मनाइन। तब वह सियारिन कहिन जीवतवाहन भगवान से कि हे जीवतवाहन भगवान, हमरे बच्चन के जीवित कर देव, तब हम अगले साल से खर जूतिया करबे। खर जूतिया का मतलब यह होत है कि भिन्नैया सूत उठ के पारन नाई किहा जात है। जितना देरी से पारन किहा जात है, उतना ही खर माना जात है। यही से एकर खर जूतिया नाम पड़ा है। ओकरे बाद का भय अम्मा? तो हाँ बहिनी, जीवित वाहन भगवान उनके पूजा पाठ से प्रसन्न भय, उनके लड़के बच्चन के जीवित कर दिहे। फिर बहिनी एक साल के बाद जूतिया आए, ऐसे सियारिन अपन पारन के इंतजाम उंतजाम कइ लिहिन, कुल बटोर उटोर के धइ लिहिन, लेकिन ओका खाइन नाही। दूसरे दिन भिन्नहिया पारन नाही करी वह, कुछ देर रुक के बहुत खर होए के खराए के अपने आप के तब जाके वह पारन करी। तो बहिनी सियारिन अपन व्रत वैसे वैसे पूरा करिन जैसे जैसे वह जीवित वाहन भगवान से कही रहिन। हाँ तो बहिनी, जैसे जीवित वाहन भगवान उनके मनोकामना पूरा करिन, वैसे सभे के मनोकामना पूरा करें। जे जे माता बहन व्रत किहे हो, उनके लड़के बच्चन के आगे करें, लंबी आयु करें, रक्षा करे उनके लड़कन बच्चन के जिउतवाहन भगवान। इहे विनती हम करित है हाथ जोड़ के। तो एक बार प्रेम से बोलो जीवितवाहन भगवान की जय। तो अम्मा, कथा तो समाप्त भय, चलो अब एक दू ठो गीतवो गा देव। आइल अश्विन महीनवा सखी हमहूँ भूखब जुतिया हो। आइल अश्विन महीनवा सखी हमहूँ भूखब जुतिया हो। गोतनी के संग भोरे खाइब सरगहिया, चिल्हो सियारिन के चढ़ाइब चूड़ा दहिया। गोतनी के संग भोरे खाइब सरगहिया, चिल्हो सियारिन के चढ़ाइब चूड़ा दहिया। अरे निरजल रही उपवास सखी हमहूँ भूखब जिउतिया हो। आइल अश्विन महीनवा सखी हमहूँ भूखब जिउतिया हो। दिन भर जिउतवाहन बाबा के गुण गाइब, दिन भर जिउतिया माई जी के गुण गाइब। सांझे बेरा जाई गंगा घाटे नहाइब, सांझे बेरा जाई गंगा घाटे नहाइब। सब पितरैतन दइके चढ़ाइब खरी तेलवा सखी हमहूँ भूखब जिउतिया हो। चिल्हो सियारिन दइके चढ़ाइब खरी तेलवा सखी भूखब हमहूँ जिउतिया हो। खरिए से हाथ धोअब, खरिए से गोड़ धोअब, खरिए से हाथ धोअब, खरिए से गोड़ धोअब। अरे खरिए से मिजब लामी केसिया सखी हमहूँ भूखब जिउतिया हो। अरे खरिए से धोअब लामी केसिया सखी हमहूँ भूखब जिउतिया हो। आइल बा अश्विन महीनवा सखी हमहूँ भूखब जिउतिया हो। कुसवा के गाड़ी हम करबै पूजनवा, फल फूल चढ़ाई माई के धरबै दियनवा। कुसवा के गाड़ी हम करबै पूजनवा, फल फूल चढ़ाई माई के धरबै दियनवा। अरे मांगिब जोड़े ललनवा सखी हमहूँ भूखब जिउतिया हो। मांगिब जोड़े ललनवा सखी हमहूँ भूखब जिउतिया हो। आइल बा अश्विन महीनवा सखी हमहूँ भूखब जिउतिया हो। सुनेली जिउतिया मैया भर देली गोदिया, जे भी करेला माई के खर जिउतिया। सुनेला जिउतिया मैया भर देली गोदिया, जे भी करेला माई के खर जिउतिया। अरे हमरियो गोदी खेलिहैं होरिलवा सखी हमहूँ भूखब जिउतिया हो। हाँ, हमरे गोदी खेलिहैं होरिलवा सखी हमहूँ भूखब जिउतिया हो। आइल बा अश्विन महीनवा सखी हमहूँ भूखब जिउतिया हो। आइल बा अश्विन महीनवा सखी हमहूँ भूखब जिउतिया हो। तो एक बार प्रेम से बोली जिउतिया माई की जय। दीदी बहिनी लोग, यह एपिसोड में आप लोग चिल्हो सियारिन के कथा सुने गए। अब अगले एपिसोड में आप लोगों के जिउतिया के दूसरा कथा सुने के मिली। चैनल पे नए हो तो चैनल को सब्सक्राइब कर लीजिए और वीडियो पसंद आए तो वीडियो को जरूर लाइक किया करिए। हम लोग आपके कमेंट का भी बहुत इंतज़ार करते हैं, बहुत बेसब्री से इंतज़ार करते हैं और बहुत मेहनत से हम लोग इस वीडियो को तैयार करते हैं। तो आपको कमेंट करने में क्या जा रहा है, क्या जाता है? तो प्लीज़ कृपा करके कमेंट भी ज़रूर किया करें, बहुत अच्छा लगता है सुनकर।